राम राम भैया, आज हम अपने माई के साथे जात ही साहित्य आज तक प्रोग्राम में। माई हमरे कबो गए नाहीं है। और साहित्य आज तक जो जानत होबा, जौन आज तक वाले साहित्य वाला कार्यक्रम करावत है, ओमे गाना बजाना सब आवत है। मम्मी, एक्साइटेड हो चले ताई? हाँ। आय? ये हाँ, रुपया उपया एकदम संभाल के रखा था। बहुत एक्साइटेड है, पहली बार जाती। चला, हमें जौन ये निकरी थे, देखित के के मिले। आय? तो माई, तुम्हें अम्बेडकर पार्क आए के बाद कैसे लागत बा? बढ़िया लागत बा। कैस बना बा? बना बा। हाँ? बहुत सुंदर बना बा। आज आए ही हमरे सोन साहित्य आज तक। हमारी दूसरी बार हुए, पिछली बार भी आए रहे, ऐसने घाम रहा, अबकी बार ऐसने घाम बा। हमार पहली बार होया है ई सुपुत्र के साथे अपने। चला, देखाई थे का हुए। ये एंट्री गेट रहा और ये हुए तार अम्बेडकर पार्क। एमे कऊ स्टेज में प्रोग्राम होते, स्टेज 1, स्टेज 2, स्टेज 3। हमें तो उनका पता ना है कौन स्टेज पे तीन ताल हुई। तीन ताल जानत होबा, ताऊ खानचा सरदार वाला प्रोग्राम, उहे देखे आई हमरे सोन। थोड़ा पहले आए गए कि और कुछ देख लेवा जाए। बतावा ही एक बारे में, कैसा लागत बा देख के? बहुत सुंदर लागत बा भैया, बहुत अच्छा बना बा। तो ई मायावती जी के राज में बना रहा ई? हाँ, मायावती के राज में बना रहा, बनाए हैं, अच्छा बनाए हैं। महादेव का रंग ऐसा है जो सबको समाहित कर लेता है। कोनो ऐसा रंगवे नहीं बचल है जो ओकरा में शामिल नहीं हो। भाई, मनोज तिवारी के सुनी स्टेज 1 पे, स्टेज 2 पे हमरे सुन जात है अब। हर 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 महादेव। अभी जोन मेडुसा बिटिया मिली रही, वो कैस रही? बहुत अच्छी है। वो बहुत साहित्यिक लड़की बाटे, बल्कि उनके भाषा आसामीज हुए। नहीं, नहीं, हिंदी उनके बहुत बढ़िया बा। है जो पिछली कई सदियों से पर्वत गुफाओं में गुटर गूं करता। इंस्टाग्राम लाइव पर। जब प्यार है तो काहे का बिहार है यार? बिहार में बिजार है, नीतीश कुमार है। जो उस महिला ने किया है वो कोई गैर कानूनी काम नहीं है। आप गैर कानूनी बना अच्छा, अच्छा। तो ताऊ ने ना एक नई जमीन तैयार की है। ऐसा चमकता है। वाह, विशुद्ध अत्याचार है। गोभी जी कहे हैं तो कुछ सोच के किया होगा। हाँ? गोभी जी किए हैं तो कुछ सोच के करे होंगे। आलू जी ये सोच के बैंगन से लड़े होंगे। जात पात के बंधन ये कहीं नहीं जात हैं, जात पात के बंधन ये कहीं नहीं जात हैं। बबुआ के बबनी से हो रही बात है, मिलन दुश्वार है। हिंदू मुस्लिम। सूरज भाई आए हैं, बहुत बढ़िया लागत है हमका लखनऊ के अड्डा में। तो भैया, अवधी ताई भैया कुछ करबा कि ना है? जौन करते ही, अवधिन ताई करते ही। भैया, नहीं, नहीं, हाँ, थोड़ा तीन ताल, स्पेशल करे के पड़े। तीन ताल में अवधिन बोले थी हम। नहीं भैया, एक चीज और, जैसे कि आप लल्लन टॉप अड्डा करते हैं भैया, एक आध प्रोग्राम सिर्फ अवधी के केंद्र में रख के करब, सोचब, हाँ। चाहे अमरेंद्र भैया के एक दो बुलाएला। हाँ, करब। धूप बहुत है। सरदार, सरदार, सरदार। सरदार, इधर, सरदार। अतुल भैया। कौन सा नशा किए हो? भांग वाले। कहा तही कि अवधी बिना बोले हमार खाने नहीं पचत, जान लिया। ढेर जने बोलत रही हैं कि ये सहाय, वो सहाय, लेकिन तू अपन रिलैक्स रह। राम राम भैया, हमार नाम हो डॉक्टर सूरज और हमरे साथे डॉक्टर, आपके नाम हो? विक्रम, डॉक्टर विक्रम। डॉक्टर विक्रम जी मिला है। और अब भैया आज ये तीन तालियां है तो हमें और खुशी भई कि एक डॉक्टर तीन तालियां वो अवधी बोलत है। अरे, और का। और वो गर्व से बोलत है। बिल्कुल गर्व से बोलत रही थी हम। हाँ। ठीक है, आसानो पड़त है, अपने मनई से जुड़े में बड़ा आसान होत है, सबके बोले के चाहिए। यही तो है वर्नाकुलर लैंग्वेज जो सिखाना है, तो जब अवधी में सीखे मनई तो जल्दी सीख जात है। और डॉक्टर साहब इसमें माइक्रोबायोलॉजी में जौन बा, सीनियर रेजिडेंट है यहाँ केजीएमयू में, और मिलके हमें बहुत नीक लाग। बहुत जय हो, जय हो, धन्यवाद, जय हो। जय हो। हमी मानित है मोहब्बत में चोट खाइस है। जितना चिचियात है उतना चोटान थोड़ी है।